ऊपर आए बैठी हैं। अरे वाह दादी, बहुत खूब। ई हार तो बहुत सुंदर है, बहुत सुंदर है। हाँ दुलहिन, ई मेकअप वेकअप कइ लिया ना, त तू पहिन लिहे, तहरे ऊपर ही बहुत सुंदर लागी। हमार पुश्तैनी हार है, हमरे सासू अम्मा हम्मे दिहे रही, त हम पतोहिया का नाई दिहन, यानी कि मोटकी का, तहरे बुढ़िया का, हम डायरेक्ट तही का दीत है, तेका पहिन लिहे, ई रख दीत है। ठीक बाटे दादी। दुलहिन, अरे वाह दुलहिन, ई का मेकअप सेकअप लइके बैठी बाटू, हैं? ले तू पकौड़ा खा, हम तोरे खातिर ब्रेड पकौड़ा मंगाई दिहन है। अरे मम्मी जी, ई का परेशान भइल तू? हमरा खातिर ब्रेड पकौड़ा का करे बनावे लागिउ, हैं? वाह दुलहिन, हम बनावे नाई लागेन है, हम खरीद के लान है होटल से खरीद के, त तू खाई ले, तोहरे खातिर लान है। मम्मी जी, इतना कुले हम ना खाब, तू खाई लियो। हाँ मम्मी जी, वह दादी दे गई है हमें सोने का हार और सोने का झाला, देखो। आ मम्मी जी हो, हमरे पापा ना 50,000 रुपया लगाए दीन है हमरे खतवा में, कहा तो हम तोहरे खतवा में लगाए दीन है, कहा तो नगद दे दी तुमका रुपया। अरे ये हमार दुलहिन, चाहे हथवा में दे दियो, चाहे खतवा में लगाए दियो, आवे का तो दोनों सूरत में हमरे हाथे न है, है ना? अरे बहिनी हो, हम सोने गौर उठावत रहन है, तब ऐसन पतोह पाएन। इतना मालदारी बा हमार पतोहिया ने कि जौने का जवाब नाई। तिनची अपने पतोहिया के और मस्का लगाई, जौन और माल पानी पाई। या दुलहिन, लाओ, ला हम तहार मुड़वा बांध देई। अरे बाप रे बाप, ई का कहा तू मम्मी जी? हमार मुड़वा बांध देबो तो हम कैसे कर? नाई दुलहिन, नाई चौंको ना। मुड़वा मतलब तहार, लाओ बरवा हम बांध दी, सेट कर दी बरवा। हे ललका जीजी, हमें तो लागत है ना कि हरवा बूढ़े लाए के दिही है। पता लगावे परी दखिनाही, जब बूढ़ा देहे होइहैं ना, तब बूढ़ा का हुज्जत बिगाड़ दिया जाए, हुज्जत। जग से आला, सबसे निराला, सास बहू के प्यार। जग से आला, सबसे निराला, सास बहू के प्यार। करत रहे ई सास पे ऐसे रुपया के बौछार, कबहू एक साथ न छूटे, पतोहिया हमार न रूठे। हाँ, कबहू इनके साथ न छूटे, सासु जी हमार न रूठे। मम्मी जी, हम बहुत नीक सास पाए, जैसे हमार मम्मी, वैसे हमरे सासू मम्मी। ललका जीजी, हमसे तो बर्दाश्त नाई होत है, बर्दाश्त नाई होत है, हम बोल देब, और बोल देब तो वही कस के झगड़ा। सही बात कहते, दखिनाही बोले का पड़ी, ऐसे जिंदा माछी नाई ले ले जाई, ए मेर का अंधेरा नाई करे के चाही। बता, बूढ़ा के धन पर हमरे लोग का हक का अधिकार होत है नहीं, लेकिन देखा का चालाकी लगाइनी। ई बुढ़िया जीजी, ई बुढ़िया काली नागिन है, पूरी काली नागिन। पहलवे कहत रही है, पहलवे कहत रही कि हमसे हिस्सा तोहरे लोग का केहू का ना दिया बा, हमार नतोह आई, वह नतोह लेई। लेकिन ठीक बाटे जीजी, एकर नतोहे का दे दी, अब बाकी जौन कुछ बाटे, चलो, चलो हमहू तू हिस्सा मांगा जाए वहाँ, सारे गहना में हिस्सा लगावे। ओ मम्मी जी, हम कुछ कहबे रहन। अरे वो दुलहिन तो कुछ भी कहा, कुछ भी कहा, सब कुछ, सारा शर्त तहार मंजूर है। त हम जाबे रहन मार्केट मम्मी जी, तिनची हमें शॉपिंग करे के रहा। कौनो बात नहीं, चलो तोहरे साथे हमहू चली थी। आ, ये का हुआ दुलहिन? ये कहाँ जूठन बर्तनवा ले आ जात हू? हाँ? तू तो जात रहू है बाजार शॉपिंग करे। अरे मम्मी जी, कौनो नाई, ई जूठन बर्तनवा पड़ा रहा ना, त हम सोचन कि माज धोए देई। आ ललका काकी आ दखिना काकी पता नहीं कहाँ गईन। त तिनची कुछ साफ सूफ कर दी, जूठन उठन माज धोए दी, तो लगे जाई बाजार शॉपिंग करे। अरे नहीं, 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 तोहे माजे धोए के नहीं जरूरत बाटे। हला हम माजे धोए लेबे। का जानी कहाँ ललकी दखिनैया भतार काटी चली गईन। हाँ, छेड़ गईन कि मने हमार पतोह माजी, हम अपने पतोह से बर्तन मजाई, काम कराई। नहीं, ऐसा नहीं है। अरे का जाने रहू कि आज के बाद एको काम करे किनारे ना जायू। हाँ, तू काम करे के नहीं बनी हियो। नहीं मम्मी जी, हमें कुछ ना कुछ तो करे ही दी, ऐसे आराम करबे ना तो आलसी हो जाबे, आलसी। आलसी ना फालसी। लसी, हेला हम्मे दियो बर्तन। अच्छी। अरे रे मोरी मैया, अरे दादा, कहाँ तू कुचरी बढ़नी उठाई लियो? अब तोरे छींक आइगा दादा, छींक आइगा। बैठो, बैठो, हम डॉक्टर का बुलाई। अरे मम्मी जी, कौनो बात नहीं, ई धूर और आप जन सब धूल उल पड़ा है ना, हमें धूल उल से बहुत एलर्जी है, जुकाम पकड़ लेता है, तो कुचरिया उठाए ना झड़िया ही जाइत है। दुआरा बहार देबे, अब पानी ला के पूरा डाल देबे दुआरे पर, जन धूल बैठ जाए ताकि। अरे मोरी मैया, दादा पतोह का हमरा धूरी से एलर्जी बाटे, हम नाई जाने ना, ना फरस वरस लगवा लेत, तब तुहा हम लइके आइत, जाइत ही ई लागे झिनका बप्पा का कहबा, आ मिस्त्री बुलावे, आ मिस्त्री बुलावे, आ फरस लगवावे ई लागे। अरे तू धरा कुचरी बढ़नी, बहारा बहारा ना, ए ललका दखिनहा भतार काटो कहीं कहाँ चली गई। अब आवत अवन के लक्का मुँह तूरी हम, हैं, नहीं तो की काम कैली, हमरा पतोहे के भरोसे रहती, हमार पतोह ये काम ना करी। धरा कुचरी बढ़नी तू। कहो ललका जीजी, कुछ देखत है, कुछ समझत है कि कनवा में तेल और अँखिया में पानी डारे बैठी हो, हैं? देखी ती दखिनाही, बस हमरे गोला बनावत है, बम फुटही वाला है। अब बहुत सहन, बहुत अति देखेन। छोड़ा, छोड़ा कुचरी बढ़नी, तुहें बहारे की जरूरत ना है ना, जाने कि नहीं? आज ही आवे ललका दखिनहा, देखो उनका कौन करनी हम बनाई थी। का काई लेबू हो जीजी, का काई लेबू? आ गई ललका दखिनहा। आ गई, नीक किहू, जैसे धोबी लोग कपड़वा नाई धोवत हिन पटक, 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 वैसे अब धोइब हम तोहरे दोनों जनी कहिया। दादा रे दादा, हमरे पतोह से काम करावत हू दोनों जनी। आहाहाहा, इनका पतोह सोने के हुए, और सबके बहिन बिटिया मेहरारू माटी के हुए। हमरे सब नाई मनई रहन, काम करत रहन है। हाँ, और का? चाहे केतना मरत रहा, केतना बीमार रहा, एक गोली, एक टिकिया नाई आवत रहा कि दर दवाई कराई दिए। आ तनी बच्ची के आए, डॉक्टर आवत है। ई देखी तही, पतोह के हाथे से छेड़ छेड़ कुल काम करत हियो। हाँ, त पतोह का एक्को काम न करे, जब कुल काम हम करब। हमारे पतोह हमें माया देती, माया, कितना रुपया देती। जवन माया पाए तू अनहरानी बाटिउ ना जीजी, एकदम में से तोहरे मोतिया बिंद होई गवा है। कहिया तू ऐसन घच्चा में गिरबू ना कि तू उठी ना पाइबू, उठी। हाँ, और का, जब घच्चा में गिरी है ना, तब ललका दखिनहा नीक लगी है, तब याद आई। हमार बुढ़िया हम्मा महाता, चाहे दौड़ान जेठान के तरह लड़े, हम्मे का करे के? ऐसन अंधियर हम ना सह पाएब जीजी, जानो, हम ना एक मार रहब, हम्मा बाटी का अलग करो, अलग। हाँ?